हे पंडित, हे, हे पंडित, पंडित, हे, हे पंडित, हे, साइज बताए दे, हे पंडित। हे पंडित, जवन ले आ निकार दो तो। कहो भैया, तू तो साइज पूछे बदे रोकाया हमें, ई कुल का करता है राजू? अरे जवन कुछ ले आ, जल्दी निकारा, नाहीं मारब झाम सदा उड़ जाबा। अरे राजू, इतना गलत काम ना कहिया भैया, हम रास्ता धरे जात है, रोकाए तू राजू। साइज पूछे बदे रोकाए, हमें कट्टा सटाए देता है। का लिया थैली ओली में? पैसा लेहे यही जौन पाए यही। और ये में का ले हा? कहो राजू, ये शराफत है, चिल्लर उल्लर बा। अच्छा, एक काम करा, हमका साइतिये बताई, हम घर बनवाई आई। कहो राजू, लूटी लेबा, साइतिये पूछबा, दक्षिणवा कहाँ देबा, कुल लूट लेता हम ही तू। राजू, बतावा ता, नाहीं तो मारब वहाँ जौन बुड़ गया बा। अच्छा भाई, ये ही झोलवा बा, निक्यारा, पतरुआ ही बा। अब तोहका का करी? तू तो हमरे सटाए दी है, तोहे का करी है? अरे मोर पंडित जी, हमार जीव छोड़ा, जाए दे, हाथ जोड़ता ही। जाए दिया, उ पहले पंडित ना होई, नए जमाना के पंडित है। अपने जान माल के रक्षा बदे असलहा ले चली बचुआ, उ गुड़ ना होई चिउटवा खाए ले जाए बचुआ। पहले पंडित जाए दी है। अब तोहार काव करी बतावा? अरे पंडित जी, आज सबेरे से बोहनी नाई भरा पंडित जी। मोर पंडित जी, हमका छोड़ा जाए दे। बोहनी नाई भइल तोहार? अरे नाही पंडित जी, तबे हम कह रहे थे, देखी बोहनी ओहनी। असलहा दे। अरे नाही पंडित जी, जौन असलहा दे। अरे पंडित जी, मार रोजी रोटी है। असलहा छोड़। अरे मोर पंडित, तोहार गोड़ पकड़ता ही, छोड़ दे। असलहा जौने केहू फेर सटावा तू। केहू फेर लूटवा ना। इहे काम बा तो होई, खटै खाए के नाई ने, खट खाए नहीं आ सकता, डकैती डरबा। डकैती डरबा, का करी दाब दे? अरे नाई पंडित, जाए दे जी, छोड़ा मार, मोर पंडित जी। छोड़ दे? मोर पंडित, जाए दे। यस काम अब ना करबा। अब कबहूँ करब इस पंडित जी, कबहूँ कबहूँ करबा। कबहूँ ना। कान पकड़ा। मोर पंडित जी, अब कबहूँ करब। आंडू पांडू पंडित समझे है सराऊ। बस, बस। देख जिन तेरा सारे की।